खींचत हो? काहे खातिर तुमका बोलावा गवा है? अरे खींच रहे ना, सब जतनिया फैमिली बैकग्राउंड है, उनका सबका खींच लई, और ऐसी ने बरातिनों के तो बहन जी जरूरी है खींचब। अरे ज्यादा टिपी टिपी न बोला, इनसे कह दिया गुटका से, अतिनिक शांति धैर्य रहे। सब बराती हियाँ, इनके ससुर हैं, जाट हैं, दुनिया भर के मनई सब देखत है, नीक नहीं लागत है। समझा दिया समधिन इनका। अरे समधिनी बोले दियो ही का, यह बोलत हमका मजा आवत समधिनी हो। अरे बोले दियो, कौन सा हुआ, आजकल सब बिटिया तो बोलती है। अरे फोटोग्राफर वाली मनई, बियाह के दिन तुमका नहीं जानत, इम्पोर्टेंट दुलहिन दुल्हा रहत सबसे ज्यादा। वही के फोटो और वही के वीडियो सारी एल्बम में यहाँ आवत चाहिए ज्यादा से ज्यादा। हाँ, ध्यान करिए रहो। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। तुम्हारे आई हैं बहन जी, ध्यान करे हन। पूरी कैसेट में यहाँ जतने ज्यादा फोटो रही, सब तुम्हारी रही हैं। ये हमार दुल्हा, हमारी कहते कना निहार, थोड़ा वैसी का निहार तो तुम्हारा फोटो आवे मुंह क्या साफ साफ। का जानी काहे जब से हम देखे तो हमारी कहते कि तुम निहारा में जुटी हो, ये वैसी का निहार लिए थोड़ा। अरे नहीं, हम त भाई तुम्हारी कहती का निहारबै। जतना तुमका देखे में मजा आवत है, वतना हमका फोटोग्राफर वाले में फोटो खिंचावे में मजा नहीं आवत। अतनी सुंदरी मुंदरी हमार गुटका रानी लगती हैं आज। अरे वो तो मने पता है कि हमहिन सुंदरी लागी सबसे ज्यादा, जतने जने स्टेज पे यहाँ खड़ी हैं, सबसे ज्यादा हमहिन सुंदरी लागित है। हाँ, का दीदी, सही बात कहेन ना? अरे हाँ, गुटकी तोहिन तो बढ़िया लगती सुंदर। अरे भाई, ब्यूटी पार्लर वाली तुमका सजाइन है। हम पंचे त अपने हाथे पोती पाती लीना, काजर, eyeliner, mascara, face powder, cream. आ तुम्हारी देखा बढ़िया लगाइन, अच्छे सब कुछ सजाइन है। अच्छा चलो भाई, आप लोग जितने लड़की तरफ वाले हैं, आप लोग उतर जाओ स्टेज पर से, अब लड़का तरफ वाले आएंगे आशीर्वाद देने। मने को आए बोला था, अब 1 घंटा पहिले, हमरिया पहिले कहती कि जतनी अम्मा, हमारी दीदी, बहिनी, सब जनी है, हमारी कहती के आशीर्वाद दिया है, ससुरे वाले बाद में दिया है, सुन लिया जाओ। अरे नहीं, यही भी तो न बोला नहीं, हमार बप्पा होरी गुस्साए जइहैं। मने गुस्साए चाहे भाड़ में जाए, हमार बियाह है तो हमारी कैती वाले फोटो ना खिंचावे, आशीर्वाद ना दिए। अरे यार टिलई यार, उतारो अपनी ससुरारी वालेन का यहाँ सबका, हमहू पंचे आई फोटो उटो भौजी के साथे खिंचा ले आए। हाँ उतारित यार समोखन, रुक जाओ अब, थोड़ा ज्यादा आशीर्वाद दिया है लड़की कैती वाले सब जनिए, रुक जाओ अब, तुम्हारा नंबर आवत है। चलो अच्छा बहिना, पंचन कहिया थोड़ा खिंचा ली दिया, सबका खिंचा ली दिया, हम पंचे चली साइड हो जाई और ससुरे वाले मनई आवा खिंचवाई लिए साथे अपन। हाँ चलो भाई, अतनी देर तक का आशीर्वाद दे दिन का बहुत हुआ है। अब चलो ससुरे कैती वालेन का जरूरी है भाई। चलो आवा समोखन, सब जने आ जाओ, हमारे जितने दोस्त हैं सब जने आ जाए, फोटो खिंचावा है। देखो हमारे ससुरारी कैती वाले सब जनी चली गई, खाली होइगा स्टेजवा। हेलो भौजी, कैसी हो? भौजी हम तुम्हें द्यावर लागी। अच्छा अच्छा, द्यावर लागा तुम। कब आहियो? द्यावर मैया मनिया चाचा का लड़िका आहियो कि दादा का लड़िका आहियो कि गांव के कौनो आहियो? अरे बाप रे बाप, दुलहिनी में तो बहुत तेज लागत है भगवान। अरे हम होई चाचा के इनके लड़िका, मने सगे चाचा के लड़िका तो ना ही ना, मतलब बताई तो समझाई तो भौजी, जैसे ई टिलई है तुम्हारे दुल्हा मने, तो इनके जौन है चारी जौन है बप्पा के, इनके बप्पा के मने चारी भाई हैं, तो जौन चारी भाई हैं तो वही में से चौथे नंबर के इनके जौन बप्पा के भाई हैं उन्हीं के हम लड़िका आहिन, मने इनके चाचा के मने लड़िका हुए हम। अच्छा अच्छा, द्यावर लागो, कहे का मतलब यह। हाँ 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 गुटका, ई द्यावर लागे तुम्हारी, छोट हमार लागे, छोट आए हमसे, छोट भाई। चलो ठीक है द्यावर, ऐसे को वहीं खड़े, मगर इनसे तो पहचान परिचय पत्र करउबे नहीं भयो। ई जौन गुटका ऐसी खड़ी हैं बगले में यहाँ हमारी, ई आही हमारी दादा। हाँ, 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 बच्चा दुलहिन हम दादा आहिन टिलई के। ठीक है दादा, नमस्ते। जब घरे अउबे ससुरे में यहाँ अपने तो चाय पकौड़ी तुमका खवाई द्यावा करबे। हमका ना खवाई है भौजी? अरे काहे नहीं, देवर, देवर तो सबसे पहले रहा थे। ए भौजी, एक बात पूछे का रहा, तुम्हारी कौनो छोटी बहिन वहिन नहीं का? अरे मने सारी वारी, थोड़ा सारी वारी होते तो देख लेत। नहीं भैया, हम तीन बहिनी है ना, हमारी अलका दीदी बम्बई वाली, हमारी मोटका दीदी, आ हम गुटका, तीन बहिनी है ना, आ चौथी कौनो नहीं हमसे छोटी। अरे भौजी, बिना साली सरहज के सब बेकार लागत है। सरहजा नहीं का? अबे हमार भौजी नहीं, अबे तो हमार भैया का बियाहवा नहीं भवा। चलो अच्छा समोखन, अब दूसरे जनन का मौका दिया आवा का। जौन बतलाए के घर में बतलाए चले, स्टेज पर सब बातें नहीं बतलाओ। चलो ठीक है, जाए अच्छा फिर भौजी। अरे यार, आज तुम बहुत अच्छी लाग रहे गुटका। का बताई, इतनी अच्छी लाग रही, इतनी अच्छी लाग रही कि का बताई। हमका इतनी अच्छी कौनो बिटिवा अबे तक का नहीं देखानी। कौन बात, वह तो हम अच्छी हइये है ना। इनका परिचय पता कराइत है गुटका। ई जौन हमरे बगलिया में खड़िया हैं, ई आही हमरे गाँव के पहलवान, अब पहलवानी करत हैं। अच्छा, अच्छा, पहलवान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आ वही जौन तुम्हरिया बगल मा खड़िया हैं, मुँह बगारिया, मतलब उनका मुँह यही बित का है बचपन से, जब भी पैदा वैदा भय रहे तो। तो ई जौन है हमरे गाँव के आही प्रधान के च्याला, तो हमरे घर मा आवा जाही रहत ही न उनके, अच्छा व्यवहार है, मतलब शुरू से हमरे बप्पा अप्पा के साथे। तो ई आही चेला, लागे हमारी काका। नमस्ते करो। नमस्ते प्रधान के चेला, हमरे काका नमस्ते। नमस्ते बेटवा, नमस्ते। ये जल्दी जल्दी सबका बुलाए रहा, फिर अब हम नंबर 1 जाबे। जल्दी जल्दी आशीर्वाद सब जने दिहा रहा, कहि दियो। हाँ, एक यह बात कहि दियो, इम्पोर्टेंट। अबे कुछ न बोला गुटका, इनका पंचन का चला जाए दियो तो फिर बोलियो। अरे नहीं, पंचे चले जाइए तो मनिया फिर हमार फायदा कौनो ना होई ना, बात अबहिने बोले का परी हमका। कौनी बात है गुटका? मनिया ये कही थे कि जतने जने जयमलिया पर फोटो खिंचावे आवत है, मनिया पैसा तो बहुत दिखावत है, 2-2 हजार के नोट है, और देखाए देखाए फोटो खिंचाए खिंचाए सब जनी अपनी जेबन में रख लिया और चलते बनत है। मनिया का मतलब का, हमरी समझ से बाहर लागत है। मनिया एल्बम में यहाँ तो आ जाई कि भैया देखा फोटो खिंचाए ना है, अब पैसा दीना रहा 2-2 हजार के नोट है, आशीर्वाद दीना, और नोटइवा हमका यक्को नहीं मिलती। सब जनी अपने अपने जेब में रखी के निकल लिया थी। अरे यार, ये तो हमारी नोटइवो जानो चली जइहैं। हम तो सोचन कि बढ़िया फोटो खिंचा के निकल लिया अब नोट वोट अपनी लइके। अरे गुटका, वो तो एक जौन है कि ओमा खिंचा लीन जात कि एल्बमो में ओमा देखाए कि हाँ, हम बहुत पैसा वाले लड़के वाले हैं ना। मने हमका देखावटी डरामा ना चाहिए। अगर पैसा दिए के होए, तो देखाए के फोटो खिंचाओ, और ना दिए के होए, तो ऐसे ना आशीर्वाद दे के चले जाओ। हमरे मइके वाले बा जतने जने फोटो खिंचाई नहीं, कहू पैसा दे के नहीं देखाए के फोटो खिंचाई नहीं। आ तुम्हरे कहती कि जौन मनई खिंचावत है, सब पैसा देखाए देखाए फोटो खिंचावत है। मने जाहिर का करा चाहत है कि हम जौन है बहुत बड़वार आदमी है, आ गुटका कहती कि फैमिली जौन है बहुत गरीब आदमी। सुनो टिलई, तुमसे ज्यादा अमीर हैं हम। हाँ। अरे, यह तो अपने दुल्हवा का नामो लइ लिया था। अरे यार, हमार नाव वाव न लियो, कुछ तो हमार इज्जत ही राखो। हमरे कहती का मनई खड़े हमार नाव ले तू टिलई टिलई। तो तुमहू तो हमार नाम गुटका लिया था। अच्छा चलो, आज से पुमिस करो, ना तुम हमार नाव लिया हो, ना हम तुम्हार नाव लई। तो फिर का कही? अरे कुछ कहि दिया हो प्यार से, ये जी ओ जी नाम धर लियो, सुनो जी, ए जी ओ जी, सुनो जी। अच्छा, दुल्हा कइ दिन करी त चली? ए दुल्हा, ए दुल्हा, ए बित घरा दिन करी। हाँ? अरे मने जलो, अबहिन बियाहवा होइ जाई, त 2, 4, 6 महीना हमका दुल्हा दुल्हा करके बोल दिया हो। आ जहाँ लड़िका बच्चा होइ जाइए, त थोड़े दुल्हा दुल्हा नीक लागी बोले मा। आ कुछ नाम धर लिहो, सुनो जी, सुनो जी बोल दिन करे। अच्छा ठीक है, तुम का बोली हो हमका, तुमहू तो बताओ। हम देखो, अगर कौनो लड़िका बच्चा हमार बिटिया बेटवा कुछ होइ जाई, चिंकी की मम्मी, पिंकी की मम्मी, चिंटू की मम्मी, हम तो यही भी कहवा करबे। हाँ, बता हमहू जानित है, बता फिर तो हमहू चिंकी के पापा, पिंटू के पापा कही द्यावा करबे। माने जब तक लड़िका बच्चा अबे नहीं होती, फैमिली प्लानिंग अबे थोड़ा करे हमका, जब तक नहीं होती तब का हमका कही के बोली हो? मने तब बोल दियावा करबे कि हमार दुलहिनी, या तो कौनो नाव वाव रख लिया बे अच्छा सा, आ नहीं तो तुम हमका बढ़िया सुंदर रानी जैसी लगतू, तुमका रख दिया बे रानी, प्यार से रानी कहवा करबे, आ नहीं तो सुंदरी देवी रख दिया बे, सुंदर बहुत लगतू तुम, सुंदरी देवी चली, ठीक है ना, अच्छा रही नाम। अच्छा ठीक है, नाव जौन मन हुए तुमका जौन कहो। एक बात बताई गुटका। फिर कहे गुटका बहिन, तो कहे कि हम नाव रखी दी ना, तो नाव लइके कहो ना। अरे हाँ बहिन, मतलब रखेन तो ध्यान नहीं रहता है। का कहत, सुंदरी देवी। हाँ बताओ, का कहवा चाहत रहे हो? अरे मनिया बताई था कि अगर जौन है, जब तुम्हारा बियाह लाग रहा है, तो मतलब कि तुम देखे में तो हमका बड़ी नीकी लगत रही, मगर तुम्हारा नाव हमका नहीं नीक लग रहा, गुटका। तो हम सोचेन कि गुटका जौन पुड़िया पाना खाए वाला रहत, वह वाला गुटका। तो हम सोचे रहना मन मा कि हमार बियाहवा होइ जाई, तो हम अपनी मन मर्जी का नाम कौनो रख दियाबे। मनिया का तुम्हारा नाम हमका नीक लागत है? तुम्हारा नाम हमका नहीं नीक लागत, टिलई। टिलई कौन नाम है? अरे बच्ची होरी बतलाइन जुटी हो, अपन जौन है कि ससुरे का मनई खड़िया। ना बतलाओ बच्ची, बाद में बतला लिहो घर मा। अरे अम्मा, हम तो भुलाइन गन है बतला के आगे कि हम जयमाल मा खड़ी हन।